जाई हम। का हो? का हो, बोलात ना हो? रुक, आवत है ने। का बुलावत है? चुप रहो, चुप रहो। फुआ आए हैं। उ तो हमहू जानत है। तकियवा के तरा पैसा रखे। तकिए के तरे, हाँ। पैसा रखे हैं तकियवा के तरा, चुरावे के हो। देखे है तू? हाँ। खाली क्या? चला, आवा चली। बताया मत ना बाऊ के, बाऊ बहुत मरिहैं। हाँ, बाऊ ना जाने। चला, हम ही तुहीं खाली दोनों जने जानी। हाँ, निकाल ले पैसा। हाँ, चला, आवा। चल, चल। चला। चुप रहो, बताए मत केहू के। ठीक है? हाँ, ना। आओ, के चुराए, हम चुराई, तू? तू चुरावा। हम? हाँ। तो तू बाहर खड़ा होके देखत रहे। हाँ, हाँ। कि अगर आवे तो खाली खोक देबा, हम जान जा। ठीक है? हाँ, ठीक। और आज पेट भर खाब सारे के। हाँ। ने? हाँ। केहू बताए मत। नहीं। तू करा। चल, ठीक। हे, हाँ, यहीं खड़ा रहो। ठीक है। खड़ा रहो कहीं, तो देखा ही ना, खाली कह दीदी, हम जान जाओ। चल, ठीक। जाई। जा, जा। खांसी आए का सरवा? कहो सरवा, कैसन खोखा होई कि भाई का लगत पकड़ाई जा। सरवा निकलत ना, कहाँ गए सरवा? का रे, कैसन खटिवा तरा घुसरत है? अरे, उ तो खांसी हमरे आवत रही सरवा। हम तो कही कि आई गे। क्यों ना, जल्दी करे, कहाँ बा? जाई हम। 20 रख दे, फुआ के जाए राजू, भाड़ा साड़ा हो जाए। क्यों बात ना है? कितना रहा? 700। 700। चलो, जल्दी, जल्दी चला। क्यों देखे ना पावे? फुआ के 700 रुपया चुराइ लेहे तकिया में से। हाँ। 20 रुपया छोड़ दे भाड़ा बना। हाँ। आज 700 में पेट भर खावा जाए हमने। एकदम खूब। अरे भैया लोगन कहाँ जात हैं? हे भाई। 700 निकाल लेहे, 20 रुपया भाड़ा छोड़ दे। चला ठीक। हाँ। ए भैया, कहाँ जात है? हमहू चलब। तू कहाँ रहे? हम वहीं खेलत रहे भैया, हमहू चलब। कुछ देखा बच्ची? नाही। तू सबे ये जात रहा, हमहू चलब। कहाँ जात है यार? लिया है छोट भाई है राजू। हाँ, हाँ, लिया है। चला। चला। चल ठीक है, पेट छोट बा। हाँ। कमे खियाया नहीं तो कुल्ला करे कई दिक्कत हो। नहीं, छोटवार भाई हो, इतनो न खिएबे, इतना। कम खियाया है। अरे खाए दे। खाए न देब, कम खियाया है। नहीं खाए दे। का का ले यार? बच्ची से पूछा का का खाबे, का खाबे बच्ची? भैया जौन खियाए दे खाई ले। कमाई खाया ना, हाग देबे। ना हागब, खियावा बस। अरे कुछ लेबो करबे, खाली बहस करे। अरे रुक जा राजू। ठीक, हाँ, वो दुकानदार भैया वो दे दे। का चाहे? एक ठे पोला दे दे, पोला एक पैकेट। पोला यार, पोला ना हो। पोला ना हो भैया, तब वो दे दे, टोस का। टोस? पावरोटी। हाँ, पावरोटी हो। हाँ, एक पैकेट दे दे वो। ले ली ना? हाँ, ले ले। हाँ। पावरोटी देखे कड़का हो, लवंडन बिन। हाँ, हाँ, ठीक। ठीक है ना, दाँते कुचाइ गए। और भैया, एक आध पैकेट बिस्कुट दे दे। बिस्कुट? ले ली बिस्कुट। हाँ, हाँ, बिस्कुट ले लिया, मीठा है ना। मिठका दिया भैया। अरे यार, क्रीम वाला बिस्कुट हो, क्रीम वाला। हाँ, मीठ आवत है ना? हाँ, हाँ, ठीक। काय मन मरचा डाला हो का ललका? इतना ले ली। और ले ली कुछ? नमकीन ले लिया। एक पैकेट भैया नमकीन दे दे। कवन नमकीनिया चाहे? दे दे, ये वाली। यही वाली? हाँ। कै पैकेट देई? दो दे दे। दो छे ले ले। सही ना? और का चाहे हो? लाई हो या ना, दे दे लाई हो। लाई, ये इतना तौल के रखा रहा, एक जने आ रहे हैं, देहे उनके लगे ना, और 1 किलो लेहन, एक गो बाई, तौल के रखा रहा। तौल, तब भैया तौल दे यार। अरे भाई, ना तो हाथे नहीं मारत है। कोई ज्यादा। चल, चली। ए, पैसवा देबे, समनिया लिए चल देबे। कितना रहा भैया? तोहार कुल मिला के 511 रुपये भय हो। 500 भैया? हाँ। सही फेर दिया। फेर देंगे। भैया ही ले ले कम पैसा। का 10 रुपये फेर, ज्यादा 5 से दे दे तू। 11 रुपये दे दे। 500? हाँ, 500 दे दे। और कुछ चाहे? नहीं। कहाँ पैसवा आज पाया है? बाऊ मा देन, बाऊ, बाऊ, बाऊ। बाऊ देन है? हाँ, बाऊ, बाऊ, बाऊ देन। कबो हमरे दुकानी में ना आवत रहे। चला जा, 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 जब लेहे बाया सामान पैसा देवे। का दुकानदार? ए! का हो? का यार दुकान सोवा है, सामान बेचे चाहे? का बा, का? गुड़ रखे है, गुड़। गुड़? गुड़ यार, ना है, कुल लसलसा राजू, जब तोर यहाँ आवा, तब तोहार खत्म ही रहत है। कुल यार लसलसा गिरा, कुल भौरा चूटा लगत रहा, एक वजह से कुल घुरवा के उठा पिवा दे, पड़ीवा के। चला ठीक करे, तब जात है जाए तो। यार सुना, तोरे गउँवा के यार हौ गोरवा कलुआ। हाँ। उन्हन आए रहेन एक छोट के लड़किया लिए के। हाँ। उन्हन यार 5500 के नोट लेके आए रहेन, सामान ले गए हैं। कहाँ पैसवा पाएन है? यार उन्हन कहाँ 500-500 पाई है? तो चुराए हैं। चला जा उनके बाबू से देखी कही पूछी। देखा, देखा, उन्हन आए हैं, ले गए हैं। चलो उनके सामान ले गए लेकिन। चलो उनके बाबू से हम पूछ लेते हैं, मिल लेबे ठीक है, जा पूछ ले। कहो यार, बाबू इन्हन पट्ठे दिखाता ही ना है। हे भैया थैन। का भैया? हाँ। का बाबू ना हन का? ना, बाबू तो गए हन खेते में। अरे यार, गए रहे नीलेश दुकनिया पे। उ कहेन तोहरे भैया आज पैसा लेके आ रहे हैं 500 रुपया। तो पाए हुए रहन कि तबै फुआ लगत चिड़चिड़ात रही है। आवत ससुर लोगन के बताई थे। तो हमसे बताएन भा, हम बताए के जात है। नीलेश दुकानदार कहेन? हाँ, उन्हीं कहेन तबै आए हैं। ठीक है, वो आवत दा, आज उन्हें सबकर चला, ठीक है, अच्छा, हम जात है। हाँ, आवत दा ससुर लोगन के बताई थे। आज ससुर लोगन के ना, तबै फुआ चिड़चिड़ात रही, 20 रुपया रखेन, सास ना आवे ससुर लोगन के। मना करत रहे बिस्कुट तू खाई गया रास्ते में, ये लाई नमकीन बची बा। खाई लिया, दुकान जाल ना कुल। के देखे ना आवा। हाँ। वाह। के बाद ना खा लेवा जाए। आज पेट भर जाए। आज पेट भर जाए। तू देखे ना हो? हाँ? खाई चली। हाँ। इन्हें कम खियाया, इनका पेट छोट का हो, जल्दी भर जाए। उल्ला उल्ला कहिए। धीरे धीरे खाया। कुल्ला करी तो ही भाई गांड धोबे इनका। कुल्ला न करबा ने? हाँ। मिल गया? हाँ, हाँ, खा, खा। खा। का? का सुना? इतने पैसवा में ना? हाँ। पूरी छनाई जा, पूरी। पूरी छनाई जा? हाँ, सब्जी पूरी मस्त बन जाता है यार। चला तो आधा खत्म होइए, तीन हिस्सा। कुल पैसा खत्म होइए। कुल। हाँ। हम ना चुआई, का चुआवा हो, काट के कम खियावा। बहुत जोर से लगी बा। 10 मिनट थामे रहो, थामे रहो। जा धोआवा, हम ही मारा तो हरकत रहे। जा धोआ, जा, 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 जा। जा धोआवा, हम धोआई वाई ना उनकर। जा, तै धोआ जा। हम धोआई वाई ना भाई। हाँ, तब? जाके ढेला में के गान पुछवाई दे। ढेला में गान पुछवाई दी। हाँ, उतना बड़ा कोई के गान धोआई उनकर। चलो, अच्छा, जा। चले बच्ची, हे, कहीं पोछ ले, चल घरे पानी पिए। चलो, ठीक है भैया। हाँ, पोछे के नहीं आए? हाँ, पोछा था ही। पोछ ले जल्दी से आओ। चला को घरे आओ। हाँ, भैया। हाँ, चला हो। चला। चली भैया। हाँ, हाँ, भैया, हम आऊँगा। अब अरे, चला आगा। खाबे। चल। अरे, बाटा खाए, खा, आगा अब था। आगे हम तो से फिर का सुना उठ। हाँ। नन्ही क बच्ची है नु, कहत रहे मत खो, मत खो, कहा नहीं ना है सर। तोही क्या रहा? चला। बाऊ ना है लगता, कहो। भैया है, वो इधर डंडा लेके खड़ा। हाँ यार, तो बताए दिए हैं। तू चला आगे। नहीं, तू चला। एक ही भेजा नन्ही के भाई के ना मरे ही। हाँ, हाँ, चला पीछे। चला। चलता ना। कहाँ रहे रे तूने ससुरा गए? का भल भैया? आय? का भल? का भल? हाँ। आय? हाँ। पहले बताओ, कहाँ रहे तूने? भैया, हमसे वहीं तो गए रहे। कहाँ रहे सारे? भैया, कहाँ रहे? आय? भैया, घूमे। तो बहिन बिटिया नहीं आवे? क्या बात है? तो सबके चोरी करत है। अरे, का बात? बाजारे का रहे? ना, आई भैया। अरे, भैया। अरे, सारा वो है तो बाजारे का रहे? भैया, बाजारे का। बहिन बिटिया नहीं आवे? कहाँ? ए, यार। ए, यहाँ, यहाँ। भैया, हम नहीं रहे, हम ना रहे। यहाँ, यहाँ, यहाँ। भैया, हम नहीं रहे। यहाँ, यहाँ। भैया, हम नहीं रहे। कौन चुराए हैं? यहाँ, यहाँ। भैया, कौन रहे? भैया, कौन रहे? भैया, हमें तो मारता, उन्हें ना मारा। हाँ? ओ, रहन। ए, यहाँ रे, यहाँ, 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 यहाँ। वो नहीं चुरवाए ना हमसे। कहाँ से चुराए? वो, हाँ? वो तकिए के तले से। आहे? काहे चुराए? नहीं बताए हमें। ये, तै बताए रे? नहीं, हाँ? भैया, हम जात रहे हैं। हाँ, कहाँ जात रहे? जात रहे, कहाँ? बल्टा माजे। हाँ? बल्टा माजे। बल्टा माजे जात रहे? हाँ, भैया। हाँ? हाँ। उसे के बहिन बिटिया नहीं आवे? भैया। तोरे सबके डर के मारे? भैया, नहीं, हाँ? नहीं, ऐसे क्या? हाँ? भैया, भैया। ये नहीं चुरवाए रहे हैं। चल, चल, कान भाई, उठ भाई। सासू लोगन है। हैं? तो है कहाँ आप? हम पकड़ नहीं आ सकत है। हैं? तो है कहाँ है ना? चल कान पकड़। चल। अपन कान पकड़े का सही से? कर पकड़त है, कर पकड़त है। चल, चल कान पकड़। एक। वैसन गलती करबे? दो। नहीं भैया, आज मैं नहीं। तीन। चार है, नहीं तो। भोसड़ी वालन की एगो करे गएन, भैया से बताए देहन भोसड़ी वाले, पूरा पोलिये ही खोल देहन। भैया मारे दो तीन सटा गाड़ी कुल बोकला नकोल लेहन। हमके छोटवार भाई हन, भोसड़ी वाले खियाई देई। ऐसो तक तो चोरियो करे, भोसड़ा लोग के बताए देहन। भोसड़ी वाले के।